अरे हाँ भौजी, का बताई इन्हन छिनरियन के, का जनी केकरे माई बहिनी के पेट पिरात है, बतावा, हमरे घरे माल धनी भूत कइ देहे हैं। का बा हो लंबुआइन? का बहिनी? अरे बहिनी दीदी, का बताई, बताओ, हमरे घरे माल धनी भूत कइ देहे। अरे यहाँ बहिनी आटे। गरियावा बहिनी तू। अरे गरिया भौगन। नाही गरियावा जिन। काहे ना गरियाई, तोहरे काहे पेट पिरात है? अरे लड़किया बच्चा हाँ सुनिहैं त का करिहैं बहिनी? नहीं बहिनी, तू गरियावा। हम गरियउबे। पागल यहाँ का तू? का करे दुगरवा रख चली गई। अरे बहिनी, पहली दाएं आया का तू ऐसे चकर मकर लखत गया है? हाँ दीदी, पहली दाएं आए ही। अरे हम तो तोसे परेशान हो जाब, ऐस देखत यह जैसे कहूँ देखे नहीं है, बेइज्जती होत हो दीदी। अरे हो या, इहे देखत है सब मार आवत है, हम कहे का वहाँ चली देख ली हम। आज लेकिन साड़ी पहने में बड़ा लेट कइ दू, नहीं तो और सवेरे आ जावा जाती गार्डन में। का करी, अब लेट हो गया तो। हे दीदी, हाँ? ये जैसे तै बतलात रहे, उहे आवत है। हाँ रे। हाँ। का करी? आय का करू, बतलाई ला तनी के। हट। लल्लनो के पापा कुछ ना कहेंगे। हम ना। आवे दे। आई नटराइन कब आऊ हो? अरे लंबुआइन आवे छोड़ा। हाँ। ई बताओ तू सबे ई का करतिया? हम का करते बहिनी? अरे दीदी, ऊ कुछ नाय करती है, हमहू कुछ नाय करत ही। एन पहिले ओसे प्यार करत रही। ऊ अबहीं गुखनवा पीछे पड़ा है। अबहीं इनका देख ले से। अब बताओ, कल के लल्लन के पापा जान जाएंगे तो? अरे लल्लन के पापा के झमनी का, हम कुछ करते नहीं त कैसे होए? सही है। जाने रे लंबुआइन? हाँ दीदी। बियाह पहले हाँ। आवत हन, रात रात में मिल के चला जात रहन। अच्छा। हाँ। अम्मा रे चली जात हन धान लगावे। आई यहाँ बहिनी, तू बहुत मगर शातिर निकलू। बियाह होइ गया, सब छोड़ दे हम। छोड़ दू? हाँ। हमहू इहो छोड़ दे रही लंबुआनियो। लेकिन हम कहे दुई बात बतलाए लिया। तो का है जगह चला? अरे अब का बताई दीदी। अरे अब का करबू? लेकिन नटराइन तोका जानत ना रहे कि ऐसे होबू। इतनी शातिर यह था। हाँ। अरे हम बियाह के बाद छोड़ दे। छोड़ दू, जैसे बहुत अच्छा कर्म करे रहे, छोड़ दू। अच्छा सुना बहिनी दीदी, अरे हाँ। हम जात ही, लल्लन के पापा जाए का है ऑफिस। अच्छा, ऑफिस जाए का है? हाँ। हाँ। जात ही। जा फिर हम नटराइन घूमबे करब। घूमबू त हइये न। हाँ। छिनार तो हइये नहीं। का मजाक करू दीदी? चल। हे दीदी, हम ई वाला लेब। बेइज्जती करे हुए का रे? का बेइज्जती करावत ही तुहू नटराइन? हाँ? कितना मजा आवत है। चुप। एकदम नरके बाटे। ए दीदी, का सहरिया कहाँ गए लंबुआनिया? का करबे रे तैं? अरे यार, वो मामा लिया यार। आउ चप्पल में मारा फाट जावा अगर खानो। हाँ, माटी दिए उन्हें चला आवत है। ए, लंबुआनिया अपन सबके बात मानत कहत ही। हाँ। चली जाए करे घर के लगन नारियल चुनरी दुआरवा रख देवा जाए। और ई बगलिया अपने गौनम लड़बई करी। सही कार्य छिनार तो है ये। हाँ, हमार तोहर बतिये मनबई करत है। हाँ, चली रख दिन जाए। हाँ। दो चूड़ी और चढ़ा दे होए। हाँ, हमार तोहर बतिये मानत है। चला, चली। चला। आवा। अरे हाँ भौजी, का बताई इन्हन छिनरियन के, का जनी केकरे माई बहिनी के पेट पिरात है, बतावा, हमरे घरे माल धनी भूत कइ देहे हैं। का बा हो लंबुआइन? का बहिनी? अरे बहिनी दीदी, का बताई, बताओ, हमरे घरे माल धनी भूत कइ देहे। अरे यहाँ बहिनी आटे। गरियावा बहिनी तू। अरे गरिया भौगन। नाही गरियावा जिन। काहे ना गरियाई, तोहरे काहे पेट पिरात है? अरे लड़किया बच्चा हाँ सुनिहैं त का करिहैं बहिनी? नहीं बहिनी, तू गरियावा। हम गरियउबे। पागल यहाँ का तू? का करे दुगरवा रख चली गई। नाही लंबुआइन, अरे अपने घर में रखा है। ना, अरे लंबुआइन जाए द्या। काहे जाए दी हम कहत ही? अबहीं तोहरे घर में केहू धई दे, तू न गरियबू? माई बहिन एको न छोड़ा। एको न छोड़ा। गरियावा जिन। उनके बहिनी के पेट पिराए, उनके माई के पेट पिराए। हमहिन तुहिन तो रखे ही बहिन। का बात तो नन रे करती है आपस में? कुछ ना है लंबुआइन, उहे कहते के यार रख दे है। अरे हाँ, का जनी केकरे माई बहिनी के पेट पिरात रहन ही। माटी ट्रक चला जाए। जानू बहिनी दीदी हरन, हाँ। एक दाईं हमका पता चल जाए ये माल धनी भूत के रखे है। हाँ। यह सरीवा डाल देब उनके ओथा में, मुहना में। बता दी का नटराइन है। पगलाबू तो भाई देब तोका दुई थापड़। अब हमसे बताओ, जानू लंबुआइन? हाँ। ये नटराइनिया रति का रखे ये लंबुआइन, ये नहीं कहीं नहीं चला मजा लेवा जाए। करे त छत्तीसी मेहरारू है का एकदम से, का रखे है? हम ना रखे ही रखे से। ये नटराइनिया रखे है। आवा तोहका सबे क बताई, गुजरो हरेन।